ये सावन, ये भादो मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दाल, ये चोखा हमरा काम की नहीं, हमरा काम की नहीं। दहिजरू पूत कन कहाँ कइ जोखी, हमेशा मांस मछरी में एकर जीव लाग रहत है। हाँ, नथिया काड़े, जौन पाओ चुप्पे जाब, दाल चावल हुर लियो। हाँ, नहीं तो इहो नसीब नाई होई। अरे बड़की अम्मा, ई नाई खाई जात बाटे, हाँ, तनिको भर नाई नीक लागत है। भला कहूँ चावल, दाल और चोखा ई कुल नीक लागी, बताओ, रोज रोज नीक लागी? अरे बड़की अम्मा, हाँ, जौन आदमी मुर्गा, मीट और ई कुल खाए वाला आदमी है, ई दाल चोखा कैसे खाए पाई? ई कान कौन नया नया रिवाज होइगे कि सावन महीना नाई खाई जात? हाँ, हाँ, हमरे घर में जौन बताओ, ई कुल कौन रिवाज होइगे? देखो वहीं, हाँ, और लोगन के यहाँ बनत बाटे, तू हमरे यहाँ नाई बनावत देत बाटू, हाँ, बताओ, यही बहरा में बनाई लेत, हाँ, मड़इये में बनाई लेत, हाँ, तो का होइ जात, घर में थोड़ो हलाइत। अरे बड़की अम्मा, मान जाओ, हाँ, ई दाल चोखा हम नाई खा पाई। देखो, हम दुबराक लकड़ी होई गए हैं, हाँ, कौनो बर दुखवा सारे अइहें तो हमें जान लो कि तनिको भर पसंद नाई करिहें, हाँ, एका जान लो हमार बियाह होए ना पाई, दुबराक हम लकड़ी होई जात बाटे बड़की अम्मा। आ ना हो तो पनीरिया आज बनवाई दो, मशरूमो बनवाई दो, यही हम दाल चोखा नाई खाए रह पाई। दहिजरू के पूत नहीं तई, कौने सन में तहार बर देखू आवत ही? पहिले मुँह जाए के शीशे में देख आपन, बर देखू अइहें तोरे गाड़ी हरदी ना लागी। दिन भर यहाँ वहाँ लखारी करत है, पहिले जाए कमाए के लइके आओ, त पनीर और मशरूम खाए के जिक्र कर। दहिजरू के पूत नहीं तई पनीर खइहैं, दाल चावल चोखा नाई खइहैं। हाँ, मने बताओ ले ना, एक्को पैसा कौड़ी कमाए के दिन भर घरे बैठ के लखायरा पंथी करिहैं। अब बियाह तोर हुआ न करी, उ लड़किया जिंदगी बर्बाद होइ जाई। दहिजरू पूत नहीं तई, तोरे गाड़ी फर्दी किए लगवाई? लखायरा, पहिले कमाई देखाओ। हाँ, बेरोजगार घूमत हो, कमाओ तब शादी करो। हाँ, बड़की अम्मा, बड़की अम्मा, तू तो हमरे इज्जतिया पे हाथ धोए बैठी हो, हैं? अरे, तुहे हम देखाई देब केतना रुपया हम कमाब, हाँ। अरे, एतना डेहरी डेहरी भर के रुपया लाइब ना कि तुहे जौन है, ऐसे देखत रहि जाबू, हाँ। अब बताओ, हमरे इज्जती पे तू हाथ डाल दू, ऐसा ना बड़की अम्मा, एक बात कही, हाँ, हमार बतिया ना काटियो। हाँ, ऐसा ना कि आज कुछ नीक बनवाए लो, पनीर उनीर। हाँ, ई नाई खाई जात है बड़की अम्मा। ऐसन है, ते जब डेहरी भर पैसा कमाए, त ते आपन उड़ाए, हम्मे ते एक्को चरन्नी न दिहे, एक्को मने जहर खाए के पैसा न दिहे, तोर पैसा के हम्मे औकात नाई है, बस ते आपन खर्चा सलट ले, हाँ, तोर खर्चा सलट जाए, और हम्मे एक्को रुपया नाई चाही। अब पहिले मुँह पे पानी पड़ जाए, हाँ, पता नहीं हक्के गाड़ धोए हो कि नाई तू, त पहिले जाए कई मुँह पे पानी पड़ जाए, नहाए धोए लियो, ओकरे बाद एक ठो काम करे थे, हाँ, और दाल चावल हुर लियो, नहीं तो इहो नसीब नाई होई। ई दलिया, ई चौला, ई चोकवा हमरे काहे नसीब में है, हमरे काहे नसीब में है। अरे भैया, तोरे लोग का करत हो, आय? का कर हमरे लगा आई जात हो, आय? उ लेग पिसिया हमरे सोच सोच जौन है हमरे उहे आवत बाटे। हाँ, देखो तो भाई बहिन, ई नाई खाई जात है, हाँ, ई हमरे तनिको भर हमरे गले के नीचे नाई जात बा। तोरे लोग जे भाई साहब और बहिन खात होइहैं ना, तो उ जानत होइहैं, हाँ, कि केतना बढ़िया हमें होत है, का बताई। हाँ, लेकिन का कही हम, हाँ, ई बड़की अम्मा चाहे जौन कराई दिए। ऐसा ना कलुआ, एक बात ध्यान से समझाई त समझ ले, गोस मछरी मीट ई कुल खाए के अच्छी बात नाई है। शुद्ध शाकाहारी भोजन करो, हाँ, शुद्ध दाल चावल सब्जी खाओ और चोखा खाओ। और कौनो जरूरी नाई, मंसवे मछरी में कुल नाई रखा बाटे, ठीक है? और मांस मछरी नाई खाओ, जैसे हमरे लोग तोहार बड़की मम्मी और पापा नाई खातिन, ऐसा तुहू ना खाओ, तब तुम्हें पता चली, एहसास होई। हाँ, नास्तिक ना बनो, आस्तिक बनो। हाँ, आस्तिक के राही पे चल के देखो, पूजा पाठ करके देखो, मन केतना शांत होइ जात है। अब गोस मछरी कौन, ई तो ई मनइन के खाए के चाहिए, मनइन के लिए ई नाई बनाबा, मनइन के लिए शुद्ध शाकाहारी बनाबा। बड़की अम्मा, खाबे करब, हाँ, का करब, हाँ, दलिया चाउर खाब, भुखिया लागे बाटे, हाँ, अब का कह सकित बाटे, मजबूरी के नाम महात्मा गांधी, हाँ, गलत थोड़े लोग कहत बाटिन, हाँ, जब नाई कुल मिली तो का करब, इहे कुल खाब, हाँ। अरे कलुआ, एक बात मन में बैठाए ले कि अगर मिले तब्बो ई कुल ना खाओ। हाँ, जीव हत्या नाई करे के चाही, मांस मछरी ना खाओ। हाँ, और शुद्ध मनइन धारा रहो। और फिर से समझाई थे, ई कुल खाओ ना, ई कुल अच्छी चीज नाई हो, मिले तब्बो इसे छोड़ दियो और ना खाओ। हाँ। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा, हाँ, हमरो समझ में आइ गए, हाँ, कि कुल अच्छी बात नाई है, कोनो जीव के हत्या कइके खाब उचित नाई है। हाँ, अब हम इहे कुल दाल चाउर पनीर और मशरूम इहे कुल खाब। हाँ, अब नाई खाब अम्मा। हाँ, बड़की अम्मा, एकदम नाई खाब। हाँ, अब जान लो, सावन भर छूटत बाटे ना, अब ई आदत पड़ जाए, एकरे बाद हम खाबे नाई करब एकदम से। हाँ, हाँ, हम तोहे जौन है वचन देत है बड़की अम्मा। और भाई बहन जाना तो आपो लोग ना खाओ, हाँ, ये सब अच्छी बात नाई होत है, हाँ, केहू जीव के हत्या करे। हाँ, अरे बढ़िया बढ़िया और तमाम सब्जी बाय, पनीर बाय, मशरूम बाय, हाँ, ये सब चीज खाओ, हाँ, बहुत विटामिन वाला सामान बाटे, ई कुल चीज खाओ, वह कुल चीज में कुछ रस नाई है भैया, हाँ, समझो ना। चलो तो आइ गई बात समझ, बहुत अच्छी बात है। हाँ भाई बहिन, कल्लू क समझ में आइ गई, और आपो लोग एक बात समझ लो, ई कुल अच्छी चीज नाई हो, जीव हत्या नाई करे के चाही, मांस मछली मीट नाई खाए के चाही, शुद्ध शाकाहारी खाना खाओ, दाल चावल रोटी सब्जी। हाँ, दाल रोटी सब्जी खाए के प्रभु का नाम लियो, यही में कल्याण है जगत का। हाँ, और जीव हत्या ना करो, मीट मछली मांस ना खाओ, शुद्ध शाकाहारी खाओ। कल्लू क समझ में आइ गए। अब भाई बहन तोहरो सब जब समझ लो तो बहुते ठीक है, बहुत जरूरी है। तो भाई बहन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। हाँ भाई बहना, और जे हमरे बड़की अम्मा के बात से संतुष्ट हुए, सहमत हुए कि नाई, ई कुल चीज अच्छी चीज नाई होते, हाँ, ते हमरे चैनल के सब्सक्राइब कइके, कमेंट कइके जरूर बतावे, हाँ, कि हमार वीडियो कैसन लाग, हाँ, हाँ, कैसन आप लोगन के वीडियो लाग, और जे ना सब्सक्राइब किए हो तो जरूर सब्सक्राइब कइ दे, हाँ।